आहि रे मोरी माई, फिर एतना बर्तन जूठ होइ गवा। सुबेरे उठेन तउ दुइ तसला मांजेन बर्तन, अबहीं कुल घरन के खाली चाही नाश्ता भा बाटे, अउर फिर एतना बर्तन जूठ होइ गा। हमार तो जीव कचाए गवा जीव ये घर के मनइन से। बतावा बहिनी, सुबेरे बर्तन मांजेन, चाय नाश्ता बनाएन, खाए खाए सब जने फिर छिछिया छिछिया चला गए। अब चली एतना बर्तन फिर से धोई, तो खाना पीना बनाई। अपना कुल घरे तो खाए खाए निकल लेइहैं, अउर दखिनहा के गर्जी हुए तो चले मांजे धोवे 50 दाएं। इहे मना कहत है कि बर्तनवा एक ठो गायब कइ दी, गायब। धीरे धीरे कम होइ जाए, न ढेर के बर्तन रहे अउर न ढेर के मांजे धोवे के परे। नाहीं तो जेका मांजे के परे वही समझ में आवत है। एक तो राम जाने बहिनी, यही ठंडी में पानी वानी जैसे एकदम पाला भा रहत पाला। इहे जान लिया बहिनी, पनिया वनिया छुअइन क नाई मन कहत। देखती हा बहिनी, देखती हा, हमार हथवा हथवा देखती हा। राम जाने बहिनी, इहे 50 दाएं बर्तन मांजत मांजत यही ठंडी में हमार हाथ वाथ एकदम करिया होइ जात बा, करिया। गर्मी में तब्बो भले रहत रहा, मांज धो लेत रहन केतनो, हथवा हथवा सही सलामत रहत रहा। लेकिन बहिनी, यही ठंडिया से यस मेर मैल बैठी जाती बा हथवा मा, यस मेर मैल बैठी जाती बा कि का बताई। इहे जान लिया बहिनी, 1 घंटा साबुन लगाए के अउर बुरुस लइके घसरी थी, तब कहूँ जाए के हमार हाथ साफ होत है। एक जनी बूढ़ा हमरे यहाँ है, उनका लागत है कि दखिनही यही घर में ओलर के सोवत है। घर में केतना काम बाटे, वका नाहीं जानती हैं। अपना कुल घरे चला जइहैं खेते मा इकट्ठे, एक काम कइके चला अइहैं तो बहुत होइ जाए। अब हम यही घरे मा 50 लेव बनाई, खवाई, 12 दाएं बर्तन धोई, वके कौनो गिनती नाई बा। चली बहिनी, मांज ली बर्तनवा, बिना मांजे छुट्टी नाई बा। जतने ई बर्तन देखत हई, वतने हमरे आगिन लागत बा। एक जनी हमरे जेठानी है बहिनी, ललका जिज्जी, वही तो जैसे 24 घंटा गोबरे पानी में माती रहत हिन। इहो नाय कहतिन कि एक आध दाईं लाओ बर्तनवे कुर्तनवे धोवाई ली, दखिनाही कतिन जी सुपास होइ जाए। बतावा बहिनी, अखई अब गेदहरा उनके गेदहरन की जाति और हमार नरक बा। टिफिन तैयार करा, टिफिन पैक कई के दिया, नाश्ता बनाए के दिया, और खाए लिहे नाश्ता, बिना अर्थ के बर्तनवा जूठ कई के धई दइहे। जतना बा कटोरी, गिलास, चिम्मच रहे, कुल अमास लइहे, कुल जूठ कई के धई दइहे। इहे मन कहत बा, उठाए उठाए बहाए दी बर्तनवा, परे वहिरिया जाए जाए। सुबेरे मांज सैंत के नहायन धोयन, चली फिर यही जूठे कूठे में लोटी। एक तो बुढ़िया हमार बहिनी, उ तो और नरक के हे रहत है। नाय बा कि बिना नहाए खाना बनाए दिया तू। यही ठंडी में सुबेरे ही नहा, तब कहूँ खाना बनावा। हमार तो जीव कचाए गवा। हम तो इहे मनावत हई भगवान से कि लाग जात ठंडी हमरे और पकड़ लियत कालरा। परि जाइत खटिया पे जाओ ना, तो एक महीना ठेकान लीत। यही ठंडी में मजतिन धोतिन सब जनी, तब समझ में आवत। जवन यही ठंडी में बना बनावा पाए जाती हैं, खाए खाए बात कहीं छाँटा थिन। कहा नाय बा बहिनी, बना बनावा पावे, बूढ़ा बैठ बैठ मटकावे। उहे निहाद हमरे घर के बा। दखिनाहा को दुख केहू समझे वाला बाय नाय। एक तो बुढ़िया हमार और नरक के रहत हमरे जीव का। अपना चाहे 10 दिन न नहाए। अब पंडिताई एतना देखइहे कि पूछा न बहिनी। घर में जूठ कूठ न करा, चप्पल पहिर के न चला, खर्चई से खाना बनावा। मारत बुढ़िया हमार और कचुआ के धई दिया थे। चला बहिनी, मांज धोए ली, अबहीं हमका खरमिटाव लेके जाए के बा खेते। हाँ, जीव जरी जात है जीव। एतनी हमरे गुस्सा चढ़ी बा ना, अबे खरमिटाव ना आग ले जाए दे दिया सबका। खाए खाए सुलंठ जइहे वही खेते में। मर मर घर ही खाना पीना बनाई और चली खेतवा सबका खाना पीना पहुँचाई। बस बुढ़ंचा बहुत कहा थिन कि मुँह ना खोला करा, घुघुट काढ़े रहा करा, केहू देखे ना पावे। खेते खेते दाना पानी मंगाई है, तब केहू ना देखे। जरा जाए चली ना मिलत बा चली। बाल्टी पानी भर ले है, एक तसला कचालू, एक लोटा चाय, कहूँ गिरी न परी मेड़े वेड़े पे, नाहीं त खाए लेइहे अघाई के कुल घरे चाय कचालू। हाँ, धोती संभारी कि बाल्टी और तसला संभारी। अरे ई का बा? अरे दादा रे दादा, ई के कई छगरी बकरी हुए? एनहन बकरिए तो कुल टमटरवे खाए लेती हैं हमार। हाँ, हमरे जान हमरे खेतवा तो हुई। के कई बकरी हुए? कौने के बकरी हुए? छोड़ देहे बाई ही में लाई के। जरे जाए हम अपन खेतवा ना चिन्हित, का जनी हमार आटे कि केहू दूसरे क होए। रह जा, रह जा, अपने बुढ़िया गोहराई, वही तो जनतिन हुइहे, अपन खेतवा होए कि दूसरे क होए। हाँ, जल्दी बलाई, नहीं ते बकरिया कुल खाए लेइहे टमटरवे हमार। अम्मा, ए अम्मा, का जनी कौने खेते में है कुल घरे, का जनी सुने कि ना सुने। हट, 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 के कई छगड़ी हुई? भगतिउ नाहीं है हियाँ से। चली जाए, चली जाए, नहीं तब है गरम गरम चहिया ना छोड़ दिया ऊपरा, भगबू नाचत के। हट, हट। ई बुढ़िया भतार काटी नाहीं सुनती बा, का जनी कहाँ बा कि चली आवे जल्दी से। अब्बे हमहू ना हाँकब बाँकब, अब्बे ही कुल खाई ले, तब सोझ होइहैं कुल घरे। अम्मा, ए अम्मा, अरे आओ तो जल्दी, देखती हा, का जनी केके बकरी हुए, कुल टमटरवा भटवा खाई लेती हैं। यह बुढ़िया के कनवा में ठूंठी पड़ गया बा का? सुनात नाय बा। अरे अम्मा, कुल खाई ले तब अउबू। का बा रे दखिनाही, का बा? इनके बुढ़ंचा कनवे बहिर होई गवा बा, सुनाते नाय न जैसे। ठूंठी डाए बैठी हैं। वही कहती हैं, "का बा, का बा?" भले कुल टमाटर वमाटर खाई लिए हैं, कुल घरे यही खेते आए हैं, लेकिन छगड़िन कुल टमाटर खाई लीन, केहू का आँखी देखान नाय। का बा रे दखिनाही, का बा? बर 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 लगाए है। हे वा, उहे देखा, कुल घरे सुबेरहिन से ही खेते में हा, देखा उहे, का जनी केके छगड़ी हुए, अउर कुल टमाटर भांटा सब खा लियत हैं, तोहरे सबका देखाते नाय बा। अरे मोरी मैया, ई कौने का छगड़ी हुए? ई तो आधा खेतवा हमार चौपट कई दिहिन, चौपट दादा। कौने उछिन्नी गाड़े के छगड़ी हुए रे? छोड़ देहे बा छुट्टा। कहत हई जेके हुए हाँकि ले जा, नाहीं तो पकड़ पकड़ गटइया मिरवर दिए बिही, मरी मरी जइहें। हे अम्मा, देखा तो, देखा तो, अरिया बगलिया केहू देखात नाहीं ना? वह देखा, सुखऊ भगवती काटू हुए। आए हैं छगड़ी चरावे, और भगवती काटू खड़ा होइके बतलात हैं, गलचौर मारत हैं। इनके मौसिन हमार पूरा खेत चौपट कई दिहिन, और मजे से खड़ा होइके ठहाका लगावत हैं। रह जा तुहका भगवती माई पकड़े, तोहरा और तोहरे नानिन के बताई थी हम लोग का। हे सुखे, सुनत नाय है अम्मा, और जोर से बलावा। ए सुखवा, तोका भगवती माई पकड़े, तुअर दुनिया पचहर काढ़ी। तोहार ये बकरी कुल हमार खेती चौपट कई दिहिन। तोहार अँखिया फूट के बहि गई बा, देखात नाय बा? अरे राम हो, कब एनहन यही खेतवा में हलि गइन दादा, हम देखै नाय पायन। काव देखबा, काव देखबा सुखऊ भगवती काटू, तोहार अँखिया फूट के बहि गई बा, त काव देखबा? कुल तो नाश कराए दिहा, जितना टमाटर और जितना भांटा रहा, कुल तो खाई लीन तोहार नानिन। आवत है छगड़ी चरावे, त खड़ा होइके गलचौर मारत है। मरि मरि हमरे कुल घरे बोई बैठाई, और तुहका भगवती माई हेंगा के लेके चली जाए, लाए लाए अपने नानिन से खवाई लिया। जितना नुकसान किहे हैं तोहार नानिन, लाए के हमें दे दिहा डांड, नाहीं तो फिर ठीक न परे सुखे का, जान लिहा। अरे बड़की भौजी, गलती होइ गई बड़की भौजी, देख नाय पायन बकरियन का, का जनी कब एनहन आइके लपक के पहुँच गइन हिया। हो वह देखती हा भौजी, जवन खेतवा खाली बा वही में हम चरावत रहेन। एनही गंगाराम भैया बलाइन, वनही से आइके बतलाए लागेन। अब का जनी कब एनहन हमरे पिछवा पिछवा चली आइन, आइके चरे लागिन, हम देखइन न पायन। देखे हुआ और चाहे न देखे हुआ, वके हम ठेका नाय लिहे ही, एका जान लिहा सुखे। अरे तो बड़की भौजी, कहाँ से हम डांड दियब हो? जहाँ से मन कहा है, तहाँ से दिया। काहे तू हमार टमाटर खवाया है अपने छगड़िन से? इतना ज्यादा शौक हुए छगड़िन का टमाटर खवावे का, तो बैठा लिया करा एक बीघा, खवावा करा, दूसरे खेती न नाश करा करा। अरे बड़की भौजी, माफ कइ दिया, छोड़ दिया हमका। आज के बाद कहियो ना खवाउब तोहरे खेते में। नुकसनवा जवन कइ दिहे है, वका के भरे? तोहर दादा भरिहैं लाई के? कुछ ना जानी सुखे, हमार जितना नुकसान किहे है तोहर छगड़िन, ला के हमें दे दिहा कुल। कान खोल के सुन लिया सुखे, 10,000 लगाए रहेन टमाटर बैठावे में, 10,000 लाइ के हमें दे दिहा डांड। अरे भौजी, नाही, नाही, यस ना करा बड़की भौजी, आखिर कहाँ से लाउब हम 10,000 रुपया? चाहे चोरी करा, चाहे डकैती करा, और चाहे केहू मर्डर कइ दिया, वके हम जिम्मेदार ना है सुखे। हमका 10,000 डांड दिया तो दिया, बस, और हम कुछ ना जानी। अरे नाही बड़की भौजी, हम ना दे पाउब 10,000। हे दखिनाही, ई तसला बल्टी वहरी धर, हियाँ आओ, हम बताई। चल, एका पकड़ के कचर दी सुखवा का, भगवती काटे का, एका दिमाग ठिकाने लाग जाए। चल, पकड़, पकड़ वहरियस, तै पकड़ गोड़वा, एक टंगरी वहरियस पकड़ता, एक टंगरी यहरियस हम पकड़ी। बोला सुखऊ भगवती काटू, और खाओ बा बकरिन से अपने हमार खेत? नहीं बड़की भौजी, कान पकड़त हई, माफ कर दिया, आज के बाद ना खवाउब। पैसवा के दे सुखऊ? ए दखिनाही, खींच पकड़ के टंगरिया खींच, घिर्रावा जाही खेतवा में का, घर, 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 घर। अरे भौजी, नहीं, नहीं, बस करा, बस करा। अरे ना घिर्रावा। अरे बड़की भौजी, पेंटवा फाट जाए हमार, पेंटवा फाट जाए। अरे दादा, फाट जाए पेंटवा। तुहका हइये माई पकड़े, पेंटवा फाट जाए, पेंटवा। लिया, लिया, तोहार मुँह फाट जाए। मार दखिनाही, मार, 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 भगवती काटू, मार, अभी मारे, मार। दहिजरक पुतऊ, मारिन सब खेत हमार नाश करवाए दिहिन। मार, मार, ढूसा, ढूसा, मार, मार, दो तीन ढूसा और मार। अरे राम, राम, अरे भगवान, अरे बचाई लिया हो केहू। मार डराइन, मार डराइन मोटका भौजी। अब्बा चिल्लावा ज्यादा ना, हुमुक दियब हागी मरबा और एका जान लिहा सुखऊ। मार दखिनाही मार, मार, दो तीन ठूसा और मारेगा। अरे हाँ, अति कह दे है, छगड़ी बकरी का जियाइ लिहे हैं, आतंक मचाए दिए हैं। ले, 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 और ले। अरे राम राम, ई बकरी के चक्कर मा हम बकरा बनि गएन, हमरे बलि चढ़ि गई दादा। Oh, no, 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 no. ले, दहिजरू, ले, ले। आज का वीडियो बस यहीं तक दोस्तों। वीडियो अगर अच्छा लगा हो आप लोगों को तो वीडियो को लाइक और शेयर जरूर करिएगा दोस्तों। और हाँ दोस्तों, अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को सबसे पहले सब्सक्राइब कर लीजिएगा। और दोस्तों, वीडियो आपको अच्छा लगा होगा तो कमेंट में जरूर बताइएगा। तो चलिए दोस्तों, फिर मिलेंगे एक नए वीडियो के साथ। तब तक आप लोग हंसते और मुस्कुराते रहें और कंटिन्यू हमारा वीडियो देखते रहें। चलिए दोस्तों, जाते जाते बाय बाय।